एक शहर में बन्ना रहता, एक शहर में बन्नी रहती। एक शहर में दोनों मिल गए, प्यार में लड़ गए नैना। बोलो है ना, है ना, है ना, है ना, है ना, है ना? दुलहिनिया, हे दुलहिनिया, अबहीं तोर पनीर पूरी नाहीं बनी? हियाँ मारे भूख के मारा पेट में चूहा कूदत है। हाँ, लाइत हन सासू अम्मा। टुलुलुलुलुलु, टुलुलुलुलुलु। लिया लेनी, केका चैन नाहीं ना, फोन आवे लाग। ई तो हमरे सुखवा का आवत है। हेलो, हाँ, झिंगुर के पप्पा। हाँ, झिंगुर के माई, का कर दिया? हाँ। इनका याद करत रहेन हो, अउबा ना का होलिया का? आवे तो चाहत रहेन मालकिन, लेकिन आवे छुट्टी मिल जाए तो आई जाबे, लेकिन आवे में टाइम लाग जाई। आइ जाते हो हमार मालिक, तहार बहुत याद आवत है। कब ये बूढ़ा याद कराथिन, हम तो इनका कब्बो सुनबे नाहीं करन याद करे का। अरे झिनकुक बप्पा, तोहरे याद में सूख के आधी होई गए है। ए भगवान, इनका देखा राम राम, हमें तो पूरी देखाती है, कहती है सूख के आधी होई गए। अरे तुम्हें का बताऊं, खाना वाना खायू कि नाहीं? टाइम टाइम से खाए रहा करा मालकिन, कमजोर ना होयू। बतावा, 250 ग्राम के मनई और 1 कुंटल मनई कहत है कि टाइम टाइम से खाए रहू। अच्छा बतावा, तू खाए हुआ कि नाहीं? अरे अबहीं हम कहाँ खाएन, अब ड्यूटी से आए है, अब बनाउब खाब, तब टाइम लागे, 1-2 घंटा लाग जाए। बनाउब तो खाबे, तू खायू कि नाहीं? का खाई, जब तोहार याद आवे लागत है तो खाए वाए नाहीं पाई। अम्मा, हे अम्मा, फिर खनवा धै आई भितरिया में। अरे लावा, हियाँ भूख लागे, कहतिया खनवा धै आई। अब्बे से आवाज लगावत है, खाना ले आवा, खाना ले आवा, और लइके आई तो कहतिया धै आई, आए। हियाँ लावत यहाँ नाहीं बताई तहार, बस हमरे भूख लागी है। अम्मा, तू तो बाबूजी से कहतिया हमरे भूखिए नाहीं लागत तोहरे याद में। धै आई थन खनवा, लाओ इधर लाओ, हमरे लगे रख जा तो। ये अम्मा लिया। बैठू ला यहाँ देखी, ई दुई पूरी में का हुए का है? जा हियाँ से, और जब तक हम खात हई तब तक और लइके आओ। ठीक है अम्मा। Hello, hello. हाँ झिंगुर के बप्पा बोला। का करे लाग रही हो मालकिन, तहार आवाजिया ना आवत रही। अरे कुछ ना है। रोवे लाग रहन। का करी, तुमका याद करके हमार रोवे के मन हुए लागत है। अरे रोवा ना मालकिन। नमक ना डाले रहो का, कम बाटे? अरे काहे में नमक कम बाटे? खाना खातिया का? अरे राम रे राम, दहिजरवा सुन लिहिस। ए वारी कान लगाए बाटे पूरे। का बताई, हम कहत रहन तोहरे बिना जिंदगी में कोनो स्वाद ही ना आए ना। जिंदगी ऐसे नमकीन नमकीन लागत है। चलो ठीक है, झिंगुर के बप्पा रखत है। अरे हमार जान, रोवा ना, रोवा ना हो, रोवा ना हे झिंगुर का अम्मा। चला पिंड छूट। ए अम्मा, तू तो बहुत बड़ी कलाकार यहाँ। दम नौटंकी बाज यहाँ, नौटंकी बाज। अब कहतिया का, काहे चाहत हियो? अरे अम्मा, कुछ नाहीं कहत रहन, ई कहत रहन तू खा खनवा, तब तक और बनाए के लावत है पुड़िया तोहरी ताईं। हाँ, हाँ, जा, तब तक हम खात हई और बनाए के लाव दे। खतम ना हुए पावे। देखा बहिनी, हमरे सामने हमार सास का, हमरे सामने हमरे ससुर का देखा कितना बेवकूफ बनाई। हमें बोलहू ना दई है ऐसे। हाँ, मैं बेचारू ऐसे 250 ग्राम के हैं, आ सोचत होई हमार दुलहिनिया बहुत परेशान यहाँ है। हमें इतना याद करत हैं और हमरे याद में सुखा के 1 ग्राम के और होइ जाए हुई हैं। अब बहिनी, हमरे बुढ़ौना है, इनके फिकिर में मरा जात है, इनका कोनो परवाह ही ना है ना। एक ठे इनके लड़का के बतौबे, तो उहो ना मानी। हमरे अम्मा ऐसे नहीं है, हाँ, बड़ी नीक है, हाँ। हमरे अम्मा बहुत अच्छी है, हमरे अम्मा उनसे अच्छी है, हमरे अम्मा इतना काम करत ही, है, ओ है। नाहीं जानते इनके माई एकदम नौटंकी बाजी हैं। इनके बाप का सुखवाए सुखवाए रख दिया थी हैं एकदम। 250 ग्राम का बेचारू ससुरो हइयो है, और उनका टेंशन में टेंशन दई के 1 ग्राम के कई दिया थी है। बूढ़ा है, अपना 10-10 पूरी खाए खाए के हाथी साँड़ भए हैं। हम जाई देखी, करैहा धय आए रहे, नाहीं तो सुलग जाए एकदम, जल जाए तेलवा लवा। हाँ, बहिनी देखतिया, ऐसे बूढ़ा हैं हमरे। देखा, हमरे पतैया शुरू की घुड़क जात है। आज चली गईन। एक मारा बहिनी सुन लिया, अपने अपने पतवा का मुँहे न लगावत जाए। हाँ, अपने बेइज्जती करावे के होए तो मुँहे लगावा ये पतवन का। ए, नाही तो जल्दी से खाए ली, नाही ठंडा होइ जाए पनीर पुड़िया, खिरिया उड़िया। पूरी पनीर एकदम गरमे गरम नीक लागत है। नम, नम, नम। अम्मा, हे अम्मा, चमेली के दादी आए बाटिन। अब का होइगा? चमेली चंपा, चमेली दुकेली अम्मा का अबहीं के आवे जून रहत है, जब हम खाए बैठी थी। खाए टाइम पे जे हमें डिस्टर्ब करत है, तो हमार एकदम खूने खौलत है। हाँ, वहीं बैठाए रहा चमेली दुकेली के अम्मा का। हम खाए के आवत है। उन्हें के मारा हम झिंगुरवा के बप्पा से फोन काट दिहन कि तसल्ली से खाए ली। इधर इनके सब जनी ना खाए दियतिन, अड़ोसिन पड़ोसिन चमेली चंपा का अम्मा। नम, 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 नम।